जय राम प्रधान भैया। जय राम। अरे बिगाड़ू, तू कहाँ रहे हो? आए ना, ओहे कि छपरा उछार रहित है। तो रहा छपरा में है, बढ़िया ठंड रहत है, शायद गर्मी के मौसम है। अरे गर्मी के मौसम में कोनो फूंक फांक दे, बस छुट्टी पाई जाई। ना तो तहार वाला हम लिस्ट में नंबर दर्ज करा देना। हाँ, आइए, ओका कानून जल्दी करा दो भैया। आए जे मन आए दे। अरे हाँ, हम पक्का में रह ली भैया। हाँ, और का, रह लेबो। ठीक है। ये क्या आएगा हो? रिश्तेदार हुइहैं। हाँ, लागत तो है, शीशो में देखात ना है बराबर। अरे भाई, ठोस आदमी हो तू। हाँ, तो वही चीज है ना। रिश्तेदारो है तोहार। ए, देखन देखन तो वही हुए यार, जोखन। साढ़ू तो रे। तब, हाँ। और का हाल? बढ़िया। जय राम भैया। जय राम। और? तू ना जय राम जी करो, पता नहीं कैसा आदमी हो, गुस्सा उस्सा हो जाए तब। ऐसा इरा गैरा बैठा रहो चाहे जे। देखो भैया, बिलानदास। हाँ। भले गरीब है, मगर ई कुल काम ना तो रुको, हाँ, कोई साथ मिलावे चली तो तू रोक दिया करो। वो बात ये कौन बात हो भाई? वो बात ना है, ये सब बुरा मान जाते जुड़ता यार। तू प्रधान हो गया, जब से खूब अंगिराए लाग गयो। और का हाल है? और सब बढ़िया, अपने बताओ। हमरो बढ़िया है, जब से प्रधानी जीत गयो, दिखाए नहीं पड़े हो। तो का करी, देखत हो, एक एक जने आके बैठे रहते, कच्चा क्यारत तो कौन मेरे का आई? हाँ, वो तो सही बात है, वो तो बैठा तो रहबे करी है, मगर प्रधान हो। अरे हम कौन चाहे तोहर रोकी था भाई कि नाते बाते में ना जाओ? नाही यार, तोहरे सब यार, तू ना इसे 20 जने रोज कॉलोनी और राशन कार्ड ई कुल आके बैठा रहते तो परेशान नाही होई थे। और सर, पहले सोच ले चाहिए कि अब प्रधान ना बनी। जब चुप रहा यार, उनसे बतवाई कि तू ही बतवाई? ई का बात, माजरा लेके बैठा रहत हो, जब आओ तब यह। अरे साढ़ू, तुम्हें का बताई यार, सढ़ुआइन का का हाल? अरे ठीक है, सढ़ुआइन का ढेर पूछा तो का बात है? अरे पूछी ना, अब ना पूछी तो जाके बताई देबो कि हाल चाल पूछबे नहीं की है। हाँ, तो बताई तो है ही है, वो तो पूछबे करिए कि पूछत रहे कि नहीं। और का? हाँ, और बताओ। और सब बढ़िया है भैया, सब बढ़िया कटत है। ये के हुए ने ड्राइवर रखे हुए है? हाँ, ड्राइवर है। बढ़िया ड्राइवर है यार, एक तो हमको कौन यार देते हो? मैं मौके के प्रधान हूँ, हम हेर के दी ड्राइवर। तू चाहे जेकर लेके घुमा करो। तब? अरे नहीं रख लियो। नाही भैया, ये सब गाँव हम नहीं चलाए पाए थे। ये ना, ये साइकिल नहीं चलाए पाते तो कहाँ वो कह पाई हैं? चलो तब आप चली होटल में पे चाय पानी पियाई लाई। घरा ना है क्यों? अरे पनिया मंगाए लियो। अरे बिस्कुट लाए रहन, लड़को खाई गए, कहाँ है ये ना है तो का हो? हद है, हाथ जोड़ी प्रधान तू से। केतना अरे तू चुप रहा यार, चलो आओ चली, तू चलबो? ये सब कवन मेर मनई पाले रहत हो तू? अरे वैसे रहत है, आओ चली तो बताई, ज्यादा ना बतुआओ, चलो नहीं तो बे रुसिया जी सब। होटल में चली था? चलो वही होटल पे पियाई लाई। पैसा वैसा लिहा चले। अरे यार पैसा की बात करत था। खोला होई, कौन में खोला था? बैठो भैया, बैठो, बैठो। ये चला गया हो? हाँ, हाँ, आओ। बैठो, चलो। अते हो प्रधान। बैठो, बैठो रिश्तेदार, बैठो। यार, बड़ा घाम है यार। घाम तो है। घाम तो बहुत है। चावा मंगाई? चावा, चावा तो पिए जे, समोसा खाए थे। अच्छा, ठीक। ना दलिद्दर नाथ बात तोहार है हो। बिगाड़ू चुप रहो, फालतू बात ना करो रिश्तेदार में। समोसा खाए लें तो कुछ हो ही जाई। ए, चार ठो समोसा ले आओ रे। फिर सारा आ जाएगा भाई। ले आओ भैया, जल्दी ले आओ। चटनिया कौन रही? खट्टी चटनी, खट्टी। खट्टी चटनी। और गरम राख्यो, ठंड ना रहे। लियो। ये ऐसे अरे, ऐसे तो चलाओ। पकड़ लियो भाई, तीन ठो लाख है यार। लियो। दियो भैया, दियो। कौने होटल में खट्टी ही रही यार। दादा बना था। यार, चाटे वहाँ पैसा दिए कि देवे ना करन, रोज दिन। हुआ दिया था बड़का। रोज दिन। नहीं, नहीं, बढ़िया आदमी। समोसा लाए, लाए दे, रोज लाड़ चाटे हैं वहाँ। ई का कहत है? पूछो ना, ओकर आदत है, बड़बड़ावा करत है। अरे, कौने होटल लेला है, इतना गंधौरा मनई का यार? पकड़ा यार तू। हियाँ बताई, का हरदम खबर खबर करत हो, रिश्तेदार हो, तुम इज्जत करो। लियो बाबू, खाओ। बिजली तो ना निकला उनके। हेलो, हेलो, खाओ, खाओ, कौनो दिक्कत ना है, वो ऐसो कर आदत है भैया। पता ना सर, पैसा ऐसा दिए कि देबे ना करे, रोज समोसा सारा आवत है, खात है बैठ बैठ। तो और भैया बढ़िया है, सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है। मजा आवा बिगाड़ू। अरे हाँ, गरम तो है। पेटहा तो है ही है, ये तू चाह रहे हो। पेटहा पेटहा ना खाओ, तू समोसा खवाई का, एटहा पेटहा ना कहो भाई। अरे अब कई दिन मजाक करी तो। चाहवा कह दो बनाए डाला। अरे तो सड़ुआइन ठीक ठाक रहत ही? सड़ुआइन का तो बहुत महत्व, का बात है? पूछक परत है। अरे, एक ठो नाई वरान, फिर चाहवो ले आओ, या ठो साधा हो। ये का लेके आया? कौने मने लेके आया है का? चुप रहो बिगाड़ू, रिश्तेदार हो, जौन खइहे, जौन खवाई, पैसा अरे, तो कमी है। रिश्तेदार हो तो यस नाई कि एक ठो लिहा हाथ हम दूसर फिर दे दियो। चुप रहो यार, हम सड़ुआइन के बारे में पूछित है। तो ठीक ठाक रहत ही, एकदम मने मस्त ही। एकदम मस्त ही, लेकिन तुम्हें हरदम याद करत ही। कल यहाँ हम याद ना, क्योंकि हम सोने के लाकेट खरीद के दिए वाले हैं। अच्छा। बताई दियो। चली घरा तब उन्हें बताई। का बताइबो भैया? कि ना, के ना पैसा सड़ुआइन के देखे बाबू? उनसे पूछो, उनके गाँव में एक जनी है, उनके घरे हम रोज जाए थे रात बिरात। पूछो। आए हो? असल बात जाने नहीं। का? जब पदा पाए के बाद में ये ऐसन चीज है प्रधानी कि प्रधान जब हो जात है, तो जानते हो? छिनरा तो होता है प्रधान। छिनरा जरूर हुआ। का कैसा? पटक देब छितराए जाबो फालतू बात रिश्तेदार के सामने। छिनरा का हो रे? तब तू का घूम घूम सड़ुआइन सड़ुआइन करे हो? तब्बे तो मेरे लोग पूछत है हमरे। बड़ा यार, ई बिहा नहीं करो तू, तुम्हें हम लेके आए पछताई थे यार। पहले से आवत जा रहा, तोहार शादी भई बाद में। समझो बात। अब एक तमाशा वाले मारे वाली काम ना करो। खा लियो भाई प्रधान, खा लियो, उखमा जना बतुआओ। जल्दी खाओ, ऐसे नहीं करो, नहीं तू बहुत चटनिया ला रे, मिट्टी चटनिया। दे रे सारी। मोमोज मार बब्बा। ये कोई कमन में होटल वाले हैं। अरे प्रधान हो भैया, तुम्हें इन्हें सब फटका रखा हो। ले गाड़ी में भैया, ले गाड़ी में डाल, ले, ले। ये चटनी दे। का चाहे रे प्रधानवा? चल जा यार। हमें दे रे बुरा, हमें दे। ये का लाई छे रे? एका पेटहा हो पहले दियो, चाहे क्यों न दियो। पेटहा है? तब। अपने जुगाड़ में तो लपिया नहीं, तबे तो खाओ, खाई नहीं बहाए के भाई, उल्टा सीधा बात बोलबो तो। आई थे धोए खतवा। बहुत मध्यम तोहार रिश्तेदार। समोसा खा ली ना, अगर चाहवा मंगिहे तो मुँह मूत मार प्रधान के आज। चाहवा मंगाई? हाँ, चाहवा मंगाओ, चाहवा पी। ए, चार ठो चाय वाय ना आया है। चाय वाय ना आया है? नहीं। अरे यार, का बात करत सबका तो दिया था छान छान। खत्म होइगा, देख ले आदे। ढक्कन उघारो तो। देखो का, वो का चिदवर का क्या देखा था, जब ना आए कही था। नात बात खत्म होइ गए चाहवा, तब कौन में वैसे लड़पकड़ा होटल पर लेबे क्यों रहा? ए प्रधान, समझा लियो ना तो बम मार देंगे। बता, ई कुल ना कहो भाई, जोन कहा हमें कहो लड़पकड़ावा करना कहो। तो गुटकवे लाओ, खा लिया जाए ना। अरे यार, बिगाड़ू कितना बड़ा हरामी हो यार। वो सब ना बोले, तू कतो गुटका लाओ, खा लिया। लाओ भैया, दे दे। ले आओ, गुटका दियो। काव चाही? कमला। कुछ ले आओ, कमला आज की जोन हो लेके आओ दियो। हम शुद्ध प्लस खाब, आज की नाहीं खाई हम। कमला खा लियो। नाहीं, कमला ना खाब। शुद्ध प्लस, शुद्ध प्लस ना लियो, कमला खाए कोई खाओ ना तो जाओ। लियो, खा लियो कमला। बड़े दलिद्र होटल पर लाए हो। का करबो, इसे यारी बगल एक होटल है, उ गनियाद है साहब। अरे, एक ठो हमहू के दियो यार, तू ही कुल लिहा लिया था। खाबो तो हम। अरे यार। पेटहा तो नहीं है। रख लिए, अबे खाई लिए। चलो, खाओ, निकरी यहीं से, वही देर हुआ था। दे दो पैसा वैसा, चलो, चलो। तमकुइया दियो। देखो, फाट गए, गिरे ना, देखो। ए भाई, देर ना लगाओ यार, खाओ, चलिए। चलो। अरे, पैसवा दिया बो। अरे, रुका रहा, दी थे पैसवा यार। यहाँ बताई। का? पैसवा लिख लियो, आज तब दे दियो। मोहम्मद मारा, हम अब्बे लिख लिया बे। अरे यार, रिश्तेदार बैठे है भैया। हम ना जानी थे कुछ, रिश्तेदार हुए तो रोज रोज, उन्हों सारे हरामी रोज रोज आए बैठे थे। यही मेर ना कराओ। यही मेर काव करी? वह देखो बिगड़ुआ काव कहा था यार। वहाँ सार हरामी है। तहार कै रुपया टोटल? मैंने सारे हम हरामी ने कह के तो चुप रह, तो चुप पहले, तो चुप। चुप। ऐसे बात करी थे ना। मुँह में मत मारो। 9000 लाओ पहले। 9000। कै हजार ना? तब का? अरे, एहमेर ना भैया, कौन मेर का? रोज ऐसे चार लड़पकड़हा रिश्तेदार रोज आए आए बैठा तो कुल कहाँ जात है? अच्छा, आज कह दियो, फिर हम लाके अगर ना दे दें तो। आज वाज ना पैसा दियो ना तो आप आज तो मार जाबो। अरे यार, प्रधान हुई तो मार देबो यार, ई कौन तरीका हो भाई? प्रधान तोरे सा लड़पक्कड़ प्रधान बहुत देखे हैं। लिख लियो, आज दे दियो। ना लिखो कि ना लियो, पैसा दियो, पैसा दियो पहले हमारा। अरे यार, कलरिया ना पकड़ो, देखत है वो सब यार, बेइज्जत। देखत का है? जा बिलान दास, हतरे तोहार इज्जत है, आए? तोहे दे दियो। मारो चापर कह दियो। तोहे दे दियो। हम कहा दे दी, सारे गरीब बने, हम कहाँ पैसा पाई? तो का लाड़ चिल्लात हो? लाओ, लाओ, तू पैसा दियो, पैसा दियो हमार। तो कहाँ दे दी? अरे यार, क्या ना उधार बाड़ी खाते होटल? अंगोछा, अंगोछा देखो। होटल खोल के। लड़ो बना रहा थे टांगे। पैसा लाओ। लिख लियो, जाइत है। ना, ना, हमार पैसा लाओ, पैसा लाओ हमार, हम कुछ ना जानी थे। थक जाए चाहे तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे प्रधान। तो तू ही दे दो सार। हम पैसा लेके आए हैं? तब ना लेके आए तो का करी जब ना मानत है तब? तो घर से कहा ना कि पैसा ले तो कहे ना लाए। रुका, दी था तार पैसा। अरे दी, मांग के दी था यार। हाँ, मांगो। पैसा धरे। अरे दे दियो कर 20 रुपया भाई, कच्चा किया है। 20 रुपया ना है बाबा, चार समोसा पे ले, चार ठो कमरा पसंद। हम पैसा ना? हम ना आए, हम तो 40 दे दियो, बहुत हरामी है। 40 रुपया दे दियो, दे दियो 40 रुपया। अरे। रह दो ना, तो तू का करे देबो यार? अरे दे दी यार, सुना दियो। खाया है। जा। अरे वही ना देहे तब कैसे जाब, जाही ना दिया तब। ना दिया। ना तोहार ना इज्जत है भाई ग्राम सभा में। अरे इज्जत का यार पूछो, का बताई वो सब ना। बेइज्जत करवा दीन यार एकदम से। एक काम करो ना, तोहरे चलो, हम आई था इनसे निपट के। चलो। तोहरे चलो, अब हम आई था। दे दियो ना, तो नहीं बैठाए रही। बैठाए के अब नहीं। हम बैठाए रही। तोहरे जाओ, हम निपट लेब, जाओ। जाओ, जाओ, जाओ बिगाड़ू, जाओ, जाओ, नहीं लेके छोड़ो, हम निपट के आई। मिला जाए। हाँ, चलो, चलो, जाओ, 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 जाओ। चलो बेटा। जाओ, फिर आए मिले, बढ़िया खातिर बाव करब, ओकर दिक्कत ना आए, हाँ? जाओ। हो जाए थे भैया, जाओ तुम मरो। जाओ। हरामी साले प्रधान बन के रहा। दो पैसे की इज्जत ना, के सामने बेइज्जत होके सार उनके यहाँ जाबो, तब का होई? भाग। अरे का बेइज्जत हो गए यार? क्यों पैसा का करबो? पैसा दियो यार तो। अरे यार, पैसा अरे यार भैया। तो कहा तो भैया बर्तन उर्तन धोए दी। एक दिन बर्तन धोए पटई ना हो जा रहा हमार। आज के तो पट जाई भैया। हाँ, तो आज के चलो धो। तो कहाँ है? और ऐसे होई, चलो।